बड़की जिज्जी, जैसे आज तुहे दुख होत बा, वैसे हमरो सबका दुख होत है। हमरो सबका मर्द छोड़ छोड़ दिल्ली कमात है। हमार मर्द हुआँ से कमाए कमाए दियत है, घर भर बैठ के आराम से खात हो। आज तहार मर्द जब तुहसे दूर भय, तब तुहे दर्द एहसास भय है। हाँ, हाँ भाई, ई बात तो सही कहत हू। अब हमहू कहिया जानी परा है। हाँ, तो अब जानो कैसे हमरे सब जनी रहित है बिना मर्दे के। ई बात नाई रहा ललका दखिनहा, बात ई रहा कि 6 महीना होई गए जब से तोरे भाई साहेब गए, तब से फोन वोन नाई केहे। एक दाई फोन कई के बताए देते कि सही सलामत से पहुँच गए, हम कमात खात हन, चाहे फिर कहियो न करते फोन। यही मारा हमार जेरा बहुत घबरात है, बहुत परेशान हन बहिनी। बतइबे करिहें जब टाइम पइहें तब हम पहुँचन कि नाई। ऊ बात नाई रहा ललका दखिनहा, पता है तोरे भाई साहब पढ़े लिखे तो एको अक्षर हइये नाई है, मारे गुस्सा के मारा, अड़ के मारा निकल गए है कि जाइत है कमाब धमाब, अपने मेहरारू के खर्चा बर्चा देखब। अब कहाँ गए कहाँ नाई गए पता नाई है, कौने हालात में हिया है। एक दाई फोन कई के पूछतिउ, कहूँ देवर राजा के लगा तो नाई गए है। हाँ, हाँ, ठीक है, जब तू कहत हो तो तोहार इहो इच्छा पूरा कइ दीत हई। अब उनके लगे ना गए होइहें, कहूँ अंतेन गए होइहें मारे अड़ के मारा वे। अब वो दिनों रात ही हमरे लगे फोन करत है, फोन पर बतुआत हैं, उनके लगा गए होते तो वे हमसे बतौते ना। कौनो जरूरी है कि हमरे सबके मर्दन के लगे जाएं? वह कमाए ना, वहीं बैठ के खाएं, उनके छाती भौरी लगावें वहू। अच्छा, अच्छा मझिला, कौनो बात नाई है, खाली एक दाई फोन कई के पूछ लेती उनके लगा गए है कि नाई गए है। फोनवा तू ही कइ लो मझिला जिज्जी। नाही, नाही, हम ना करब, तू ही कइ दियो फोन। चलो ठीक है, हम ही कइ दीत है फोन। हेलो। हाँ, हाँ, कलुआ क महतारी बोल। बड़कऊ पहुँचा है तोहरे लगे? नाही, नाही, हमरे लगे तो नाही आए, ना हमरे लगे आए, ना मझिलऊ के लगे आए, कहूँ अपने यार दोस्त के लगे गए होइहें। अच्छा, अच्छा, यही खातिर फोन केहे रहेन। बड़कई जिज्जी पूछत रही कि एतना दिन होइ गए, कहियो फोन फक्कड़ नाई केहे, तो पता करो गए है कि नाई। अच्छा, फोन रखो, अभी हम ड्यूटी पर हन। नाही, नाही, अपने भाई के लगे नाई गए है, मारे गुस्सा के मारा। अपने भाई के लगे गए होते, फोन करते, जाए के स्टेशन पर से लइ लेते वे। अरे भैया के लगा अपने गए होते तो काहे हमें एतना टेंशन में रहा, अपने भैया के लगा नाई गए तब्बे हमें एतना टेंशन होत बा। अरे वाह, घर दुआर तो बहुत अच्छा बना है मैडम के। लीजिए, कॉफी पी लीजिए। ये कॉफी का होत है? अच्छा, पी के तो देखिए। ये बताइए आप, नाम वाम आपको याद आया कि नहीं? कहाँ मैम, कुछ भी नहीं हमें याद आए। अच्छा चलिए, हम आपको क्या कह के बुलाएं? आपको तो आपका नाम याद ही नहीं है। एक काम हम करते हैं, आपको हम विजय कह के बुलाते हैं। आपके सर पे बहुत गहरी चोट लग गई थी, आपका याददाश्त चला गया। आपका इलाज करके मैं बैंडेज लगा दिया है, आपका याददाश्त जल्दी वापस आ जाएगा। अच्छा, अच्छा। अच्छा ठीक है, आप कॉफी पी लीजिए, ज्यादा दिमाग पे जोर मत डालिए, याददाश्त आपका जल्दी वापस आ जाएगा। ठीक है मैम। बहुत अच्छा बना है, बहुत मस्त लागत है। यही का कॉफी कहा जात है? अच्छा ठीक है, पी लीजिए। आपके घर में और कोई नहीं है क्या? नहीं, कोई नहीं है हमारे घर में, मैं अकेली रहती हूँ और मैं एक डॉक्टर हूँ। अच्छा, अच्छा। क्या हुआ? कुछ नहीं भा मैडम, थोड़ा पिछड़ के बैठो। तो क्या हुआ? यहाँ और हम और आप हो ना, इसके अलावा तो कोई है नहीं ना इतने बड़े घर में। यहीं रुको आप, अभी मैं आ रही हूँ। ई मैडम है कि का हुए? यहाँ से हम जल्दी से कउनो मेर निकर देई, हमें ये सब अच्छा नहीं लागत है। ई का मैडम, ई कौन मेर कपड़ा पहिर के आयु है? तो क्या हुआ विजय, अब रात हो गई है, एक साइड में आप सो जाइए, एक साइड में मैं सो जाती हूँ। नाइट ड्रेस पहनी हूँ मैं, इसमें घबराने की क्या बात है? अब हम हियाँ से बहुत जल्दी चला जाब, अब हम हियाँ नहीं रहब, हमें ये सब नहीं अच्छा लागत है तनिको मैडम। विजय, आपका तबीयत ठीक नहीं है, आपका याददाश्त चला गया है और मैं एक डॉक्टर हूँ, आपका इलाज कर रही हूँ। जब तक आप अच्छे से ठीक नहीं हो जाओगे, तब तक यहाँ से आपको हम जाने नहीं दूंगी। आप जाओगे तो भी कहाँ जाओगे इस हालात में? चलिए, बहुत रात हो गई है, एक साइड में आप सो जाइए, एक साइड में मैं सो जाती हूँ। ओ हमसे सहयो न जाला बोली दूनो जून बलमुआ, ले चलत्या रंगून बलमुआ ना। ओ हमका सहल नाही जाला बोली दूनो जून बलमुआ, ले चलत्या रंगून बलमुआ ना। हमरे देवरनिया के बात हमसे सहियो नाही जात। ओ हमरे जेठनी जी के बात हमसे सहियो नाही जात। ओ हमसे सहियो नाही जाला ले चलत्या रंगून बलमुआ ना। अब बड़की जिज्जी खड़ी होई के टाइम पास ना करो, जल्दी से जाई के चूल्हा बारी के खाना बनाई लियो सौकेरे। ठंडी महीना बा, सब खाई पी के अपन बिछौना महिया होई जाए। और हमरे दोनों जनी रहेन, अपन कोयर भूसा करेन, गोरू बछरू चलाएन, खवाएन, हटाएन, तब हमरे सब खाना पीना ना बनाइब। और जाई के झटापट खाना बनाई लियो अब। अच्छा ठीक है छोटका, जाई के हम खाना बनाई लियब। कम से कम तोरे सब जनी ठीक से हमसे बोला तो करो। का नीक से बोले? बोला तो जात बा, और कौन मेर बोला जाए? ऐ का बताई ललका दखिनहा, जब से वह हमरे गए हैं, तब से तोरे सब जनी ठीक से हमसे बात ही नहीं करते हो। जान परत है ई कि जेठानी के माने सम्मान छोड़ दिहो। एक तो हम वैसे दुनिया भर के टेंशन में हियाँ रहित है, जब से वह गए तब से ना उनके फोन लागे और ना वह कहियो वहाँ से फोन किहिन। जब हम फोन मिलाइत है तब उनके फोन स्विच ऑफ आवत है। का जनी उनके फोन ओन हेराई गे कि चोरी वोरी होई गे, कौने हालात में है, कैसे है, बहुत परेशान रहित है हम। और एक तोहरे सब जनी है, हमर टेंशन दिया करत हो, कहियो सोझे मुँह से बात ही नहीं करते हो। हमार बेटवा पता नहीं कहाँ चला गए, जब से गए तब से फोनो नहीं किहिस। चल रे मोटकी, मोटकी। हाँ, हाँ, सासू अम्मा। और पता नहीं काहे फोन नहीं करत है हमारे लड़िका, हमरे कुछ समझ महिया नहीं आवत है। अब का कही सासू अम्मा, हम नाई जाने रहन कि वह चला जइहें तो फोने वोने नाई करिहें वे। एक दाई वे फोन कई देते कि सही सलामत से पहुँच गएन, हम कमात खात हन, तोरे सब अच्छे खुशी से रहो। फिर एकरे बाद कहियो फोन करते चाहे ना करते तो कौनो टेंशन नाई रहा। अब का बताई सासू अम्मा, हमार मन तनिको नाई लागत और ना हमार कामे धंधा करे के मन कहत है। का बताई, रात बीत जात है तो दिन नाई बीतत सासू अम्मा। फोन मिलाए स्विच ऑफ जात है। अरे सासू अम्मा, का बताई तुहसे, रातियो दिन हम फोन लगाइत है, पता नहीं कितना फोन दिन रात मिलाई के हम लगाए डारित है, लेकिन हर बार स्विच ऑफ ही जात है सासू अम्मा। हे भगवान, हाथ जोड़ के विनती करित है, जहाँ हमारे लड़िका गए हुए सही सलामत हुए, हंसी खुशी से हुए। अरे वका तो खुदे फोन कई के हाल चाल लियक रहा कि हमरे मेहरारू है, लड़िका है, महतारी बापा है, घर परिवार है, सबके ला फोन कई के हाल खबर ले ली, लेकिन तो वह फोनवे स्विच ऑफ कई के बैठा है। ए सासू अम्मा, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। आखिर में हमार फोनवा ना उठाते, हमसे ना बतुआते, तू उनका महतारी रहू, तू ही से हाल चाल बताए देते, वह सुनी लेते, हमरे मना महिया तसल्ली होई जात। लेकिन तोहरो नहीं फोनवा उठावत है, तोहू से बातचीत नहीं करत है अम्मा। का बताई, का ना बताई। अब का बताई सासू अम्मा, हमार मन बहुत घबरात है। चिंता टेंशन ना करो दुलहिन, भगवान की कृपा से सब ठीक होई जाए। जाओ, जौन काम धंधा करे के होए कई लियो, नहीं दोनों पत्थरकट्टिनी अबे कट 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 लगाए दे हैं। जाओ, का पता अबे फोने वोने आई जाए। अई पता नहीं काहे हमारे लड़िकवा फोन नहीं किहिस। 4-5 महीना के दिन बीत गए, वका तो खुदे फोन कई के हाल चाल लिए रहा कि लाओ ले ली हमार मेहरारू लड़िका है। आदमी जैसे पहुँचत है जुरते फोन लगावत है कि आराम से हम पहुँच गए, परेशान न हो। और 5 महीना बीत गए, अबहीं तक फोन नहीं किहिस। रानी, कहाँ लेके आए हो हमें घुमावे? अजय, आपको तो मैं अब पूरी दिल्ली घुमाऊंगी, क्योंकि हम दोनों पति पत्नी हैं। विजय, आप मुझे बहुत पसंद आए। आप कितने सीधे साधे भोले भाले हो, कितने हैंडसम हो। आप मुझे बहुत अच्छे लगे, बहुत भोले लगे। तो हमने सोचा, कितना अच्छा आदमी तो मुझे कभी मिल ही नहीं सकता, तो क्यों ना हम इनसे शादी कर लूं। इसीलिए मैंने आपसे शादी कर लिया। आज से हम दोनों हस्बैंड वाइफ हैं। अब आज से आप पूरी जिंदगी हमारे साथ ही रहोगे, आप मुझे छोड़ के कभी नहीं जा सकते। किसी चीज की कमी तो है नहीं, हम एक डॉक्टर हो, कमा रही हूँ। विजय, हम आपको बहुत चाहती हूँ। अच्छा चलो डार्लिंग, कुछ खा पी लेते हैं। इधर उधर खाना हम आपको थोड़ी खिलाऊंगी। चलिए जी, किसी रेस्टोरेंट में हम आपको खाना खिलाते हैं। अरे, ई तो हमार अंगनू भैया हुए, और इन्हें तो डार्लिंग बोलत है। यह काम करत है ये गडनवा महिया, कुछु तो समझ में हमरे नाई आवत है। अंगनू भैया। कौन हो तुम? अरे मैम, जौन खड़ा है आपके बगलिया, ये हमार भैया हुए, बड़े भाई अंगनू। क्या आपका नाम अंगनू है? अरे रानी, इस आदमी के तो हम जानते ही नहीं हैं। अरे भैया, काहे तरह झूठ बोलत हो? देखिए, ये कोई अंगनू अंगनू नहीं है, ये हमारे हस्बैंड जी हैं। आपको कोई गलतफहमी हुआ है। ई लागत है कि इनके याददाश्त वाददाश्त चला गया है, हम नाई झूठ बोलित है। अरे ये तो हमार भाई हुए, हमरे गांव के हुए, हमार घर ही के हुए, तुहें गलतफहमी भय बा, हम्मे नाई। क्यों फालतू में यहाँ ड्रामा कर रहे हो? चलो निकलो यहाँ से। कहीं सच में तो नहीं ये इनका भाई है और ये शादीशुदा हो और मैंने भी इनसे शादी कर लिया। क्या मैडम आप बोल रही हो? रानी, टेंशन मत लो, ये कैसे मेरे भाई हो सकते हैं? मैं कहाँ से आया, कौन हूँ, कहाँ रहता हूँ, कहाँ नहीं रहता हूँ, मेरा तो याददाश्त ही चला गया है, तो मैं कैसे जानता हूँ कि ये मेरे भाई हैं? ये मेरे भाई वाई नहीं हैं। का इनका याददाश्त चली गए? हाँ, हाँ, इनका याददाश्त चला गया है। अरे भैया अंगनू, याद करो, साथे दूनो जने पढ़े लिखे जावा जात रहा, तोरे मुड़े में हियाँ चोट लाग गए रहा, फिर तुहें बाबू स्कूलवा नाई जाए देत रहे घर मा, तू जबरदस्ती जात रहो, फिर पढ़ाई लिखाई छोड़ दिहो, कहो कि नाही अब हम नाई पढ़ब लिखब, अपने दूनो भाईन का पढ़ाई लिखाई के नौकरी चाकरी करवाइब। याद करो भैया, कैसे साथे खाना पीना खावा जात रहा, झगड़वा करा जात रहा, छुपा छुपान खेला जात रहा। याद करो भैया, याद करो। हाँ भैया, याद करो, पढ़ैया छोड़े के बाद में यहाँ तो सबके घरे में रहत मजूरी करे रहा, फिर हमरे सबका पढ़ाई लिखाई के यहाँ तक पहुँचायो। याद करो भैया, याद करो, ऊ दिन याद करो भैया, जब तोरे मुड़वा में यहाँ चोटिया लाग गए रहा, गरवा मटिया ढोत रहो, छता पर से गिर पड़ा रहो, फिर तुहें अम्मा एक महीना तक काम धंधा नाई जाए देत रही, घर में बांध के रखे रही। याद करो भैया। अरे, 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 हाँ, हाँ, हमें तो सब याद आई गे रे। हाँ भैया, तू हमार मझिलका भाई हो ना? अरे हमार भैया, तुहें सब कुछ याद आई गए। हाँ भैया, हमें सब याद आई गए। घर से हम आए रहन हिया कमाए, जैसे स्टेशन पर से हम उतरे नी, जुटे हमरे पीछे तीन चार गुंडा लाग गए, हमें खूब मारी, मार के हमार कपड़ा लत्ता, रुपया उपया, मोबाइल वोबाइल सब कुछ हमार छोरी लीन, छोर के लाए यार हमें मैदाने में बहाए दे। हमें सब कुछ याद आई गे भैया, अब हमार याददाश्त वापस आई गे भैया। अरे बाप रे, हे भगवान, कहीं ऐसा ना होए कि ये सच मुझे छोड़ के अपने गांव चले जाए और हमने इनसे शादी कर ली है, अब इनके बिना कैसे मैं रह पाऊंगी? अरे का बताई भैया, 6 महीना होइ गए तुहें घर से आए कमाए, और 6 महीना से रोज भौजी के और मझली के, छोटकी के, अम्मा के फोन आवत है दिनों रात, दिनों रात। पता लगाओ भैया कहाँ है, कहाँ है अम्मा भौजी, सब बहुत परेशान ही भैया। अब चलो घरे लौट चलो अब यहाँ से। यह कहो कि यह गार्डन में हियाँ तुहू आयो, आज यह गार्डन में हियाँ हमहू आयन, किस्मत मिलाए दिहिस। चलो भैया, भौजी बहुत परेशान ही। अरे विजय सच में शादीशुदा है? अब का बताई भैया तुहसे, जब हमें गडनवा महिया केउ मार के बहाए देहे रहा, तब यही मैडम उठाए के लेके गई, हमार दर्द दवाई किही। ये एक डॉक्टर हई, अब इतना दिन रहेन, इनसे हमसे प्यार होई गए, अब शादी कै लिही। अब बताओ, अब हम का करी भैया? अरे भैया, ई का किहो तू? अब हमरे बड़की भौजी के का होए? अब का करी, बहुत मजबूर होई गए रहन, हमरे याददाश्त रहबे नहीं कीन, अब शादी होई गए। अब चलो यही लागे घरे चला जाए, एकरे बारे में हियाँ बाद में सोचा जाए। इतना दिन होई गए, घरे फोन नहीं किहन, अम्मो परेशान होइहैं, हमार मोटकियो परेशान हुए। ए रानी, अब हमार याददाश्त वापस आई गए, अब हमें घरे जाए दियो। हमरी एक मेहरारू है, अपने मेहरारू से हम बहुत प्यार करीत है। ऐसे कैसे मैं आपको जाने दूं? 5-6 महीने मैंने आपको अपने घर में रखा, आपका इलाज किया, सब कुछ किया, आपके साथ मेरी शादी हो गई, कैसे जाने दूं मैं आपको? मैडम, जाने दो मेरे भाई को। हमार बड़की भौजी 5-6 महीने से एकदम से रोए रोए परेशान ही हमार अम्मा। अब हमरे भैया का जाए दियो। ऐसे कैसे जाने दूं? कहीं ये चले गए हमेशा हमेशा के लिए, कभी वापस ना आए तो मैं क्या करूंगी? मैंने भी तो इनसे शादी किया है, मैं भी तो इनसे बहुत प्यार करती हूँ। अब का करा जाए छोटकऊ? हाँ, एक शर्त पर मैं इन्हें जाने दूंगी। कौन शर्त रानी? आपको जाना है तो मैं भी चलूंगी आपके साथ, आपको मैं अकेले नहीं जाने दूंगी। ई का रानी, ई का कहत हिउ? तू हमरे साथे चलबू तो का जवाब हम दियब सबका? अब चाहे जौन हुए, लेकिन तू चलो अब घरे। अम्मा परेशान ही, भौजी कितना परेशान ही, रोए रोए के घर भरे के हालत खराब है। चाहे तुहें इन्हें लेके चले के पड़े, लेकिन चलो, आज नहीं कल तो बतोही के पड़े, लेकिन चलो, चाहे जौने हालत में चलो अब। अच्छा ठीक है रानी, चलो हमरे गाँव, अब एडजस्ट किहू। चलो अपन रहियो, कोनो में एडजस्ट किहू, कुछ दिन के बाद फिर बताए देबे सबका कि हमारी ये दूसरी पत्नी हुए। आज नहीं कल तो आपको बताना ही पड़ेगा, क्योंकि मैंने भी तो आपसे शादी किया है और ऐसे वैसे भी नहीं किया है, पूरे प्रूफ के साथ किया है। मेरा कागज एल्बम में है, सबके साथ में है। अब चलो हमार दूसरी पत्नी।